बड़का बेटवा और पतोह। कान का नखरा दिखाए, बूढ़ा के बुलावे चलते, हमें लाग गया भूख, ना उन्हें खाना दे, ना छोटको ही पतोह खाना दे। बूढ़ा! का भा? का भा? ई का, का भा? का भा बतौते नहीं, चिल्लाता नर्रा तोड़ के। भूख लागा है। तो का करे भूख लागा? अरे खाना मंगाई ले। कैसे मंगाई? अरे तू ही ले आओ, कैसे मंगाबू का? बिट्टी हो। का अम्मा? देखा खाना वाना बना है? कुल ना बना अम्मा। हाँ। हाँ, कुल ना बना बाबू, अब देख के आवत अब हम का खाई? ले चिल्ला ना, धरिया पतोहिया, कहबे बोला ना, बोला ना, सब मनमानी होइ गया ई घर में बैठे बैठे। तो हमारी का खाओ? हाँ, ले ले मांग के खाई ले, बन गा है। अब ये यार गुस्सा लागत ये है। दिन भर सुरती। का करी जब खाना ना पाई? नानी, भूख लगे, पैसा दे। या देखा था हमार नाती 4 दिन का, अरे राम रे, हमार देखा था, अरे राम। का नाती? दे कुछ होए। का बा? दे पैसा उसे जा कुछ खाए। देखी तो। तोरे घर में कुछ बनाए के रोजी होए? चलर ना बा। लावा नोटिया लावा। कवन नोटिया तो तू निखारबे? वो हमार बेटवा देबे ना। अब भाई सुरती रगड़े के हो तो मिल जात नोटिया। बेटवा देबे, काहे से बीड़ी ले जा, सुरती ले तू लावा हियाँ पैसा बस, लावा। नहीं दे तो बहुत हाँ, देखा था, माँ पुता उरे। लाओ, लाओ दे। 4 दिन का हमार नातिया आवा है, देखा था है। लावा हियाँ दे। पैसा लेबे? हाँ, ना, ना। लावा हियाँ दे, लावा। ले जा बेटवा, जा, जा माँ पूत खाए ले जा। बिटिया जा देखा तोरे भौजी रे खनवा बनाए हो तो कह दे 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 बाबू रे भुखान। ठीक है, जाते अम्मा कह देबे, जा, जाते देखा। दे, जाते देखा। सुनत है हो? सुनत है, बतावा। तोहार बहिन आई है, न काम के न काज के आवत, और एक ही नान के लड़के लिए आए हैं। तो? तब काम वाम नहीं करती, न ऐसे बस फैशन झारे बैठी अरे रहत। 4 दिन का आए हैं, तो का उनका थोड़ी काम करी है, तो ओका करे के चाही काम। तब तोहरो वो नहीं कहती सपोर्ट बा। सपोर्ट ना आए, बहिन है, सपोर्ट करेन के परे। मामी, मामी, खाना दे दे हो तो। खाना, खाना तू खाबा? दे दे खाना है? कहाँ तो हम ले है? नानी, पैसा दे, 250 रुपया। अरे, दे, दे नानी, पैसा दे हैं, 100 रुपया दे हैं। भाग, भाग, भाग। एकदम पगलिन यहाँ का तो। तो का करी? या देखा था, कबो हमरे लड़के के दे रहे 100 रुपया, या 100 रुपया दे हैं, या देख ले, या। नान के लड़किया 100 रुपया ले रहा, तो ओकर लड़की को 100 हमारे लड़के के कबो दे रहे 100 रुपया, हम तो देते ही, हम तो देते ही। हाँ, 100 रुपया भले तू देत हा, पर नानी दी ना कबो, उनकर मतलब कि बूढ़ी माई लड़के का हमरे। चीज कमी है तोर लड़के की, का बतावा? काहे नाहीं कमी? वो दिन के ना रहू घूमे टहरे, जोन खाओ तोन खवाए। तो हमका खवाया है ना? हाँ। तो उनहु तो लइ आई रहे, चाट चाउमीन लइ आई रहे, नाहीं लइ आई रहे? अरे तो उन 4 दिन का आवत यहाँ। 4 दिन का इनका 2-2 महीना होइ गया। दिन भर में इनका लड़का चार चार टाठी खात है। वो 100 रुपया दइ देहे हैं इन्हें। तो 100 रुपया कारण लड़के के मार, लड़के रोज जाता है बेचारा, अब का जाए, बताए? जाए, चाहे रोज जाए, चाहे गावत जाए। अब का हम मुँह दिखाओ उनका? कुछ ना मुँह, कौन मुँह दिखावे बा? का करिखा लगा का मुँह में? या बतावे। नाहीं, हमरा मुँह में करिखा लगा, तो जोन करती है, सब सही करती है। अब सही करत है, चला। लड़किया के मार के तू सब तो लिया लिया देत है, लड़का बहुत, बहुत चंट बा, दिन भर में देखबा त हरदम आवत रहे, "ए मामी, हे ई दे दे, ओ दे दे।" कौनो था है का? तो दई देवा करा, छोटवार भैने हैं। अपने खिया ला, आँखी नाहीं देखत रहन का इन्ने? भैने कोई से गोड़ रखे के चाहिए, भैने कबो गोड़ न रखे होबो। हाँ, चला, बहुत भैने के मूड़े पे चढ़ाई के रखे है, गोड़ आई है बतावे। बहुत भैने के मूड़े पे चढ़ाई चढ़ाई रखे है, 100-100 रुपया दई देवा करा, 500 रुपया का करे, 100 रुपया देहे हैं हमार भैने हैं, हम मानब। ये बताइए, जब हमको लेके आए थे आप, बहुत लंबी लंबी खींच रहे थे कि अपने घर पे जाएंगे, मेरा घर पक्का है, ये है, मरमर लसर मलमल लगा है, यहाँ तो मिट्टी का जमीन है और चूल्हा है। गाँव में ऐसन होत है, तोका पता नहीं है। और झोपड़ी ये सब क्या है, पन्नी उन्नी तना, हम इसमें नहीं रह पाएंगे। अब ये हमार महल आटे, ठीक है? आप रहिए, हम नहीं रह पाएंगे इसमें, ठीक है? करी फिर? हमको यहाँ नहीं रहना है। और दूसरी बात, यहाँ शौच नहीं है, लैट्रिन नहीं बना है, खुले में जाना है, पब्लिसिटी इतना है। अब बाहर जब जाती हूँ खुले में, यहाँ इतने बुड्ढे ऐसे ताकते रहते हैं, देखते रहते हैं हमको हमेशा। असल में गाँव में सब लैट्रिन वैट्रिन ना होता है, सब बाहर ही जाते हैं। तुम जाओ, हम नहीं जा पाएंगे। ठीक है, तो बनवा देंगे, नहीं जा पाएंगे, बता रही हो। ठीक है। हुआँ तो इतना लंबी लंबी फेंकत रहो, तोरे बगैर जी न पाओ। इतना थोड़ी ना जानते थे, गाँव में ले जाके हमको। का बताई, तोहरे चक्कर में हम परेशान होइ गए एकदम से। मेरे चक्कर में क्या परेशान हो गए हो? पहुँचू घरे अलग करवाए दो। कहा दिया, इतना जने खाना हम ना बनाए पाओ। हाँ, मुझसे नहीं बनेगा इतना लोग का खाना। तब का दुइये जने के बनाए लेबू? हाँ, हम दो ही लोग का खाना बनाएंगे। भौजी, खाना न बना? आ गई है, देखो तुम्हारी बहन। खाना नहीं बना हुआ है। खाना न बना भैया, भूख लागा है। नहीं बना है। चूल्हा में अबे तक आगी ना है बरिया, कुकुर बैठा बा साला। बाबुआ भुखान है भैया, अम्मा भुखान है। हाँ। हाँ। एक काम करा। हाँ। तू तो खेते बारी काम करे न, यहाँ गाँव घर जा, तुहिन बनाए ले तू, हमरो भूख लगी है। अरे भैया, हम जाई बनावे? काहे? सब कुछ रखा बा खरीद के। भाभी भौजी कह दे बनाए दे। ये आई है वहाँ से, महलों की रानी बनी है क्या? एक तो आके यहाँ सर पे पड़ी भी है दो दो बच्चे लेके, और उसके बाद रानी है कहीं की, नहीं बनाएंगी खाना। नहीं, रानी नहीं, रानी तू हो, वो तो नौकरानी आया है। खाना बनाएंगे, हम खाना बना के खिला नहीं पाएंगे किसी को, ठीक है? ढेर के गबर गबर मुँह ना चलाओ, इतना हाथ चलाओ तू ना, हो ही जाता। भौजी, बना ला खनवा उनवा। हमसे खाना नहीं बनेगा। अरे जाए बनवा, चाहे जी बनवा भौजी, जाए तोरे चूल्हा में आग लागे, फूका पड़े, जाते कोई भैया खिया। हाँ, तो आई क्यों यहाँ? एक ठी हमार बेटवा भूखान बा। ठीक है, जाओ यहाँ से। अम्मी, अम्मी। हाँ बेटवा। मामी मारे ने। काहे बरे बेटवा? पैसा ले ली हमार। तो हाँ। हाँ। चला उनका बताई बेटवा, काहे हमरे बेटवा के पैसा ले ली? का हुआ, तोका सुकून मिल गया ना? सुकून का मिल गया? इतना तोहार अम्मा बाबू सब बोले ला, तो हमार मूड़ चढ़ गया। मूड़ चढ़ जाए? और कतनी के बाद तेल ठोक देता मुंह। अपने तो ऐसे करू, अपने मार के भैने खेद लू, 100 रुपये चुराए लू ओके, छोड़ लू मार के, तब तो तोहार मूड़ चढ़ जाए। तू ऐसे बोलत है, सही में हमार मूड़ चढ़ जात है। तो का करी? ठोक अरे देई? तनिक हमरे कोई बोल दे ना, चल अल्लाह ठोका। पागल या का? हमरे कोई बोल देवा करा। का देखिए, हमार बाप महतारी, हमार एक बहिन आया है बेचारी, उ देखे काहे मेहरारू तू मूड़ ठोकत हा? का और न मूड़ ठोकवावत होई अपन मनसेधू से? एक मिनट, हमरे सामने उल्टा सीधा बात ना बोला। अपने बहिनी बहुत पिराई लागत। नाही, हम ना ठोकब भाई, तोहार मूड़ काहे हम ठोकी? आया तू ठोकवा, कभो ना, ठोकब पहले ना। बात सुना, अगर मई हमार बहनिया देख ले, तो कहे, "भईवा त हमार एकदम मेहर मउआ है, अपने मेहरारू के मूड़ ठोकत है।" अपने उनका मनसेधू ना ठोकत होए का? फिर उल्टा बोलो तो। का उल्टा बोले? जौन तो सही बताई तो तू उल्टा ही समझत है। ए, बात सुना, अमई हम ठोकत तो ठोक दे मूड़। बतावा, अगर हमार बहिन आई जाए तो का जवाब देबे? का आ जाए, जवाब का देबा का? का जवाब देबा? ऐसे ना घुसुर जाई हूँ। वो तो बात सही है यार, मेहरारू से पूरी दुनिया हारी है। हाँ, चल, अल्लाह, पकड़ा ठोका। ठंडा तेल लाटे ही? और का, तनी के सुकून मिले। भौजी। का है? काहे हमरे बेटौना के मार देउ भौजी? तोरे शरम लागत है कि नहीं? का शरम लागत? बैठ जा पहले। बतियात है, तू दरवाजा खोल कैसे चली आऊ? तोरे शरम बोलाए के आवे चाहे। आए भौजी, तू हमरे बेटौना के मार देउ, चली आए हम। का तोरे बेटौना मारे? पूछू है के तब मारे है? पूछे ना, तू ही बतावा काहे बरे मारे ने। 100 रुपया चोराई भगा। चुप रहा, पहले बैठे न कहू, बैठे बिट्टी तू यहाँ। बैठावा उहिन दरे। बैठा ले, अब तो बिट्टी बिट्टी करबे बैठा। करबे। लेकिन बिट्टी एक बात बताई, हाँ। तू एक काम गलत करू। का भैया? जौन ऐसे चली जाओ, एक अरे। देखू, मेहरारू मनसेधू कुछ भी करता है, ऐसे ना होवे के चाहिए ना। अरे भैया, मार रोवत रहे, हम कहे चली पूछी, कहा मामी मार दे, हम कहे चली भौजी पूछी। पूछी, पूछी, अपने लड़के गोथा ना निकाल। मारी नहीं, तो का मारी नहीं? ना मारे नहीं, का मारे नहीं? मारे ना, वो मारे नहीं। का हमार बेटौना झूठ बोले भौजी? तो का मारे है? हाँ। लिया देव तो है, का टाठी खाया शांत रहा। तू। खाया, हमार 100 रुपया चोराई भगा जात रही। अपने लड़के से तो पूछ नहीं पाऊ। का भैया? ना, ओ का जौन 100 रुपयवा ले रहन ना भौजी, हाँ। उ तो चोराए ना रहन। हाँ। अम्मा दे रही, बाबू दे रहे। तो हम का जानी, हम सोचा हमरे बेगिया में आ भौजी, तू ऐसे हमरे बेटवा के चोरी लगाई देबू? तो हम जानते ना रे बहिनी। ए, ना जानत रहे भौजी, तो का हम चोरी लगाई देबू हमरे बेटवा के? हमरे बेगिया में चोराई के लेके आवत है, अपन लई लिया। दे रहनी, अम्मा दे रहनी। अच्छा, तबे सोचा कि 100 रुपया कहाँ है आपके? शांत रहा, इतना ना बोला। 10 रुपया पावत रहन, 5 रुपया, 100 रुपया लाइक उनकर नानी दी। बात सुनो, बात सुनो। बूढ़ा के देखा का करी। पहले बिट्टी के ले आओ, तई मिठाई उठाई दे, पानी पी ले। पानी नहीं त चार चूल्हा का आगी दे देबे, खाए जरी। भला भैया, ये उ दादा खानवा दे दे। बात सुनो, यहाँ आओ बिट्टी तू। हाँ भैया। कहा तई तू चला बहरुआ। हाँ। हम तोका माई चला कुछ पैसा दे दे, चली जाओ घरे। जानत या मेहरारू बहुत डावेस पे लिया, अगर मैं तो ये सबके सामने बोलब ना कि मारा बंद कर देबे। ठीक है भैया, चलते हैं फिर, जाते हैं हम। चला बेटवा। पहले ही बता, का फुसुर फुसुर अपने बहिनी का हो? का कुछ तो ना कहे। कुछ कहा ना, कैसे हो चली गई लिया के? कुछ ना कहे, तोहार कसम खात ही। हमार तू कसम खात है? तो के खाई? सही से कुछ नहीं कहा? ना कहे। जा वहीं बनवा खवावा सब करे, हम ना। बात सुनो, तोरा परेशानी दूर करत रहे हैं। केथा परेशानी हमार दूर कर? हम उनका सोचे के भेज दे घरे। वही जा भेजा, चाहे जवन कर, हम चलते हैं ओलराई। फिर तू मुँह फुलाए लो। और का मुँह फुलावत है, जा, हट जा। ओलरा हम आवत है, ठीक है? ओलरत है। और किमारा बंद ना हो चाहिए। बंद कैले बैठा, देखाई जिन पर। चला बेटवा, चला जा, देखा तोहरे मामा एकदम बदल गएन, मामी मामा दुइनो जने। चला चली जाए घरे। कहाँ बेटवा? कहाँ जात जा तू? जात है भैया घरे अब। घरे जात जा? हाँ। का वो बड़कऊ किहाँ गए, बड़कऊ? अरे भाई, केहू जने ना, अब चलते घरे। घरे जात जा? हाँ, अब जाते घरे। बात सुना, घरे ऐसे ना चला, कुछ पैसा ले ला, तोका काम आए। अब तू जानते न, यहाँ मेहरारू वैसने डामिस ये। रहाई दे भैया। नहीं, पैसवा लेत जा। रहाई दे, हम कहत है भैया, रहाई दे। कपड़ा लत्ता खरीद दो हो और अपनो के साड़ी उड़ी खरीद लो हो। चल, अब दई दे, लई ली, चली खरीद दिन। का बा भैया? टेंशन न ला, पैदल जाबू, नान के भाई ने आए के गोड़ पिराए बेचारे के। हाँ। तो थक जात जाबू। रुका, हम मेहमान के लिए फोन लगाए देते हैं, ठीक है? ठीक है भाई। घंटी जात है, ठीक है? अच्छा। हेलो, हाँ नेमान, आवत हैं, बिट्टी घरे जइहैं। ठीक है, ठीक, आवा। आइए भैया। हाँ, आइए, चला तब तक तनिक अंदर आराम करा। चला, आवा। का बूढ़ा? हाँ। ये बिटिवा इतनी देर होइ गई, 1 घंटा कम से कम होइ गया, अभी खाना ना लइए, कहाँ रह गई? जब पतोहवन बने के देखे तब बिटिवा लेके आए, कैसे तोरे घरे से निकाल ले, चले लड़ाए। पतोहिया, पतोहिया ना करा, कहाँ ते बिटिया भेजे, कहाँ गई, ओका पता करा। बेचारी पाए तबे तो लाए हमार बिटिया। ये का फती है? आउ का? जब बनाई ना हुई तो का होला? नतीवा के 100 रुपया देवा दू, बताओ, बीड़ी गुटखा हमरे रही ना, के चला का कान कहाँ भले लेके? नहीं रहेगा। अब भाई पतोहिया के हो तो रहता है जेबी में। 100 रुपया अब तो गुस्सा लागत क्या, जान ले। हाँ, गुस्सा लागत यह है। राम राम बुढ़ऊ। खुशी रहा, खुशी रहा। बतावा, नमस्ते मम्मी। खुश रहा बेटवा, खुश रहा। अरे बैठा, बैठा। का बात यार, फोन उन करता है छोटका सरऊ। वाह, देखा था। छोटका सरऊ, ओका सारन के बाद हमें लगे ना कपा लगे तो। जब नहीं, मतलब, हियाँ पता लागत कि झगड़ा उगड़ा होती है। ये का तोर का एप्पल वाली मोबाइल खरीद ले? पता ही ना है, हुआँ दमादे के लगे फोन चला गवा। तब तो है, या देखा फोन कहनावल या, जब बतावा, जब नहीं रख पाया तो का करे, आन के लाया। आज हम इनका सारन का बताई, गुस्सा लगा। बूढ़ा, बुलावा तो उन्हें सारन के दोनों को बुलाओ, कहाँ बाटेन? बतावा, फोन करन, काम करत है, काम छोड़ के आवत ही जान ले। अब हम कहे चली, कहे ली काम हो। काम लगा रहे बेटवा। और का, काम करत है, काम छोड़ के आवत ही, यहाँ फोन आ कहनावल या जाए इनका। हमके बतावा, ये भी ना आन के लई जरा, हम लई आई। आवे, सबका भारू हो जाए। हम का बोली हैं, हम का बोली हैं? कहे का बोली तो का ना बोली, जाए उन्हें के, अब उन्हें का कहे नाती आवे, 100 रुपया दे दे, तनी बेर बरबराने। का करी? जेबी में ना रहेगा। जानता बेटवा, हमरे बेटा पैसा देख बड़बड़ाता है। अरे यार, बीड़ी रखे रे यार। ये भी ना आने भेजे रहा। कमाई जा करे, आवे ना देवा करा। पतोहिए कहती रही है। हम दोनों मानी, मगर का करी जब का मानत है? रोज तो कहबे 100 रुपया दे दे ना। आन के लेके चला हुआ बुलाओ बतावा। पहले पतोहियन के। पतोहिया! क्या है, चिल्ला रहे हो, इतना चौकड़ रहे हो, क्या है? बूढ़ा चौकड़ा तो है, बूढ़ा इधर सुना ना, सुना, 4 दिन का हमार बिटिया है, अरे, तोरे सामने से चौकड़ी। जय राम नेमान। जय राम, कहो फोन उन करे रहा। यो आइए। और बाबू? भाई पूछा था बाबू, खा बिना मरा जाता है बाबू, भाई बाबू पूछा था। कहाँ मरा जाता, हमके लाता है, ठीक है। फोनवा नहीं करे रहे हैं। क्या? ये नहीं, छोटका जन। अच्छा, ये बताओ, एक काम कर, एम्बुलेंस के फोन कर, मरे वाला है बाबू। का सोनेमान? हाँ। का बा, कैसे आया? अरे फोन के बोलउबे यार, क्या वाली आई जे यार, हमके जाए लिया आई, काम छोड़ चला है। हमका तोका पता ही ना हुआ, फोन चला का बात यह है? कैसे? कुछ नहीं है। तब कैसे यार आन के लिए आया यार? का करें, आए के टाटी खात है इन्हें। 10 दिन से जाना है, 10 दिन आ गया, हमार बिटिया सबका भारू हो गया। बतावा ले, बतावा, आन के लइके आए बाटे, हमरे मेहरारू कहता है कि एक टाटी का दिया। बतावा। ऐसे न हमसे पूछा है, जो फोनवा कइ गया है? हम ना करे। के करे फिर? तय करे है? हमरे पास मोबाइल है ना, हम फोन या देखा, तोरे छोटके बेटो के नंबर है। आहे ना? करन कहना वाली है। बात सुनो बाबू। हाँ, बोला। देख ले, देख ले, के गलती है। हम बुला देते बिट्टी के, समझ ले। हाँ, बिट्टी बुलाओ तो। बिट्टी, आवा, कहाँ गओ? का भैया? और बहने, जा नाना के लिए बैठ जा अपने। का भाव, का बतिया हियाँ, हियाँ ना, हियाँ, हियाँ बैठ। का अच्छा, ई बताओ, ई पैसवा हमरे पेटिया के का? मामा देने। कौन मामा देने? छोटका मामा। चुप रहा पहले। ए, बाबू, बाबू। हाँ। एक नोट दे, जाए समोसा खाए, भूख लागी। तो का सारे भाई ना? समोसा खाबे? हाँ, सुनो भाई ने, केहू ना दे। भूख लागी है, खाम ना। ई पहले बताओ, हम कबहूँ दिहे 1 रुपया? तुका का चीज के कमी है, बतावा? का चीज कमी बा? बहुत चीज की कमी बाटे। काहे? काहे? 1 रुपया दिहे है कबहूँ? हमेशा सारा पैसा तू तो रखत या का, केहू और रखत है का? कहाँ हमेशा देत है, 100-50 पकड़ाई देबा। 100-50 दे दे, पूरा रुपया तू ही लेत है। घिघियाई तो तब देत है, ऐसे नाहीं देता तू कि ले, अपने भाई ने तो गड्डी गड्डी दे दे है। बात सुनो, उन 4 दिन खातिर आए हैं। हम ना सुनब बात। हमेशा खातिर ये है। हाँ, हमेशा खातिर है, 100-50 पकड़ाई देबा, बस होई गवा। 100-50 ना पकड़ाई, जौन हो। तोहरो खाना पानी बंद करब, चिंता जिन करत तू। बात सुना, ना। सुने, मेहमानवा बैठा है, सुनत है। का करे, मेहमानवा लिया जाई। उनहु आई के, आई गए हैं, पानी वानी उनका तो पूछबे न करी। आई गए हैं, सब कोदो दर रहे। देखू, तोरे भैया रे बतावा कैसे लड़त है, बतावा, हिम ना कहीं नैहरे ना जावा करा। हाँ, सही कहा था। चली आऊ नैहरे, बतावा, जब देखा तो छोड़ चली आऊ, बतावा, हमका खाना वाना बना खातिर हमको दिक्कत होत है। हाँ, ठीक है, अब ना आऊ। अब जिन आऊ नैहरे, इनके से अगले बिल्कुल देखे तो बड़कई भौजी लड़तिया, छोटकई लड़तिया। ए, ए, बुरा ना माना यार। और का यार, लिया कउबा जब खवा नहीं पउता तो हमें मेहरारू लिया के चला आवत है, जब देखा तब आन लउबे खिचड़ी या का बाहर त्योहारे मनावत रहबा जब देखा तब। अरे यार राजू मेहमान, जब तोरे हिम्मत ना रही ही, तब काहे तू बियाहवा कैला बतावा? अरे हिम्मत या तब लिया आई। फोन के बुलावा था, कहा था, आवा। पहले सुना, इनकरे हिम्मत है तो छोड़े होते हैं, 4-4 महीना चला, काम छोड़ के छाती पे मूंग दर्रत है इन्हें। ले बताओ, हम कहीं नैहरे गए हम। देखत गया दास, बपो सठियाएगा, काहे चिल्लाता है? सही है। मुला का सही बाटे बतावा, ई बतावा, जौन दुई परानी लड़ता, उन दुई परानी लड़ता, पानी नाही पूछेन जब से आए बाटे हमके। भूखा ना, केहू जनी खाना ना दीन बाबू। बतावा, आए बाटे, बतावा, इनका से रिश्तेदार की जाए, हाँ? मेहमान, हाँ। पानी पी के आया, घर जाके पीबा। अब का पीबा, यहाँ तो एक बात प्यास बुझ गया, तो आज से एक झगड़ा लड़ाई देख के चलिए। मेहमान है। और का? खनवा खाए के जाए खाबे। अरे कुछ ना खात हो, सब हम आए मेहरारू लिया जा, अपन लिया जाते ही साफ सुथरा बात बतावा तई। छोटका भैया कहता है खाए लग जा। खाना वाना ना खा, पेट भर गया इनके से बकवास। बताओ के गलत है कि सही है? खाए ले तो सही रहा। ना, नहीं चला, हम तो कहे तुरंत चला, लड़के लिया ला, अपन चला हुई जौन मन के खावा जाए नून रोटी, लेकिन इनके यहाँ आऊ ना आज के बाद। जा, गड्डी तो देहे हैं न, जा लइके। काहे ना बोलाई? कैसे, कैसे इनके भौजी यहाँ ऐसे बताओ। चला खा ले, जा, चला जा। खाना वाना ना खा, चला रास्ता में तोका खवा दे, बाटी चोखा। नहीं भैया, खाना ना खाऊ, जाने मान लिया। हाँ, चला, चली। भैया नहीं ना खाइए तो हम इनका से एक लड़ाई दे, हम तू आज ली तो प्रतापगढ़ बाटी चोखा खवाई चलाऊंगा। चला, चली। चलती ही हमसे। यहीं रहत जा। एक ही बिटिया नहीं रख पावा था, तुझसे बतावा। कैसे, कैसे भाई यहाँ दो, दो खाना ना खवा पाए। चला बेटवा, चली। चला, चला। और का चलब ना, आज हमार बिटिया से बिना खाए चला गए। जाए तो बढ़िया चली। जाए तो सही। सब एने सारे दोनों करता है। बताओ, हमार दमाद आए, बगैर खाए पिए चला गया। बाबू हो। हाँ, बोला। भौजी जोन कहत ना, एक नंबर वाली बात कहत ना। ई का एक नंबर वाली बात? भौजी डिजिटल जमाना वाली है, डिजिटल। ए, बूढ़ा तू जा, तू डिजिटल के सुना, सुना, हाँ। जानी। फोन आवता है हमार, हम जाते हैं, ठीक है, सोए। पहले सोए वाला फोन आए? हाँ। भौजी ना, हाँ, तो सनी लियोन के दूसरा रूप है। ए, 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 सनी लियोन के दूसरा रूप है ना? और ना का? पहले ही बतावा, लार चुअत का सलोने निक देख के? बाबू बतावा ना। हाँ? ज्यादा, ज्यादा बोलत हो तो नहीं भेज ही देब, अब थून देब भाई का भाई। कैसे बोल रही, देखो हमको कैसे बोल रही है। हाँ, आए देख लो सनी लियोनी कैसे कई खड़ी हैं। तो कैसे खड़े हो? खाना नहीं बना पाएंगे। खाना नहीं बना पाएंगे। तार का सुनी, तार बाबू माई हमारे चिल्लाई भी नहीं का, अब है ना, फिर जाने रहा, अब पहले बात हमारा कभू बड़ाई करा है। हमरो बतिया सुन ला, घूंघट काढ़ ले, बड़का हुआ ना, घर में चल के तुका मरबो करब। एकदम घूंघट वाली बात है, हम तो भूल गए, हम तो जाने का, भौजी है ना। हाँ, का घूंघट? का भौजी है ससुर, हमरे आगे ढेर खोल के खड़ी है। हाँ, बताई बाबू, तू तो हमार एकदम नकिया काट देहा। कलाई नकिया काट दे। और कैसे ऐसे पतोस बियाह करवा दी ना हमार। हाँ। तो हम कराए सारे, हम कराए हैं। ना, हम अपने मन से कह के आई ही। ना, हम जौन देखे तो कह के आए हुए, अमेरिका चली गया हूँ, कमाए, 1 रुपया भेजे आप खातिर। हम आप फिर से बियाह करवा। बहुत चिल्ला रहा है बुढ़ा, देखो कैसे चिल्ला रहा है इतना। भौजी, भौजी, देखत जा बूढ़ा। लो ना, हमार बिटिया दामाद चला गए बिना खाए, हम कुछ ना बोलब। ओ काका! जय राम बेटवा, जय राम। का हाल है? ठीक है, एन्ने सारन एकदम जान ला, जीव भी वाले हैं। तोहरे के बड़ा मजमा इकट्ठा है। मजमा? हाँ। एक अंग्रेजी ना है, और विदेशी ना है बा। ऐसा करा। हाँ। झगड़ा तोरे के सुने बहुत मचे यहाँ, का गमतवा मिला रहा रास्ता में हमका। अरे बे, हम जान ला, लड़के मेर खाए चला गए, जान ला, ए, पीछे लिया। ऐसा करा, हाँ। तोहार दूनो लौंडा हाँ। आवारा हैं। आवारा था ये सारे। ऐसा करा, हाँ। इन्हन का अलग कइ देत ही। पहले बात सुन। तू के है, के है? कबे? बतावा। ते अपने घर के पहले करे या दूसरे घर में? मैटर आटे, घर एक मैटर घर में सुन। ये यार काका, ये सब एकदम सही कहा था बेटवा, लागत है। मनिहे ने सब हाँ। निकाल पहले बुढ़ऊ सुना, कहाँ से आई हैं? पहले पूछा कि अपने घर के सुलझाए हैं मसला। हमरे बाबू कैसे ऐसे कहा छुआ का करी, नहीं सुनत हैं बाबू। त। हाँ। ऐसा करा काका, हम जात ही, तोरे के संस्कार हाँ, लेते हैं। बांट दे हिस्सा, चला। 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 चला बांटा। हटाओ इनका, चल बुढ़ी का। चल, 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 चल। ना, जब जा तू लियाई के। तू ना लेबू हिस्सा? नाही, ना लेबै। जा। हम सबको पूरा लेब। लेब त लेब, पूरा लेब, देहाती है, ओन तो परदेस। पहिले चोपिन रहा, बड़ा अलगी करवावे बिन लगा है। हाँ, बोला। मानिए नहीं एहन। हाँ, तब का करी? ऐसा करा, हाँ। इन्हन का ना एक एक चूल बनाए लेके जा, यहीं बनाए बनाए खाए, और ये पतरा देहा, वो आधा आधा बांट देहा। ठीक है भैया, बांट दे। बाबू, हाँ। वैसे पड़ोसी देख देख जरत हैं, हाँ। ये ला, ये फैसला करे, पीछे आली का तो का? हाँ, ये सही कहा था बेटा। इनका यहाँ तक जाए। देखा बाबू, ई घरे के मैटर आटे, घरे में सामान लेवा जाए, बहरवासू ना होवे, ठीक है? बहरवासू मजा लेइहे खाली। जा तू सारा हमका ना समझाता था, बहरवासू बोला नहीं करब। अब बतावा का कीन जाए, ई बतावा अब। का कर, हमका क्यों दे बना खाओबे कि ना है? हियाँ आवा। हम तोका बना खियाओ। अरे, इन सब का है देखा अभी ना? अब बात कही ले ना। हम माता जी को बना के खिलाएंगे। हमको नहीं। नहीं। बेटवा को। आप उनके काम रहिए। हम खवाओ बाबू, हम खवाओ। तू खवाओगे ना? हाँ बाबू, आवा तू, हमार खेत बारी रखा है, बैठ के पगड़ी बन, चला हमरे कहे में। हाँ। तोका बीड़ी पिए के पैसा ना देब। अब का करी? तोरे खोखी जाए यार। यह या हमार आज जिंदगी। या देखा दो दो ढाई गया है सारे। पहले सुन। दोनों हमका तोका अलग करी। पहले सुना बाबू के ना, बाबू के देवा करे, एक दिन, दिन भर में चार चार बंडल पिया करे, खोखत रही, तबे तो गोरू बछरू नहीं खेखते में। हाँ, ठीक बा, लई ले, लई लिया आवा, चला, चला, जाए, बूढ़ा। ए बूढ़ा, हम तोहरे बिना ना रह पाउब, जा। हाँ, देखा बा, बेटवा, बाबू के हमका सारे पैदल चला चलत है। हम तोका कोरा चला। हाँ, लिया चला, लिया चला। हाँ।